अरे यार भौजी, ऐसा लखत यहाँ जैसे कौनो 16 साल के नागिन, अब हम अपने मुड़े पे जैसे नागमणि धरे होई। अरे यार, तोहार मुंडावा एकर नागमणि लगते है। तू ज्यादा जिन बोला, बता देती तोका फालतू। देखो, आलू बोरा है। तू बोलाबू, हम बोलाई? तू बोलावा, हम का बोलाबू? ए बाबू, बाबू। ए बाबू, बाबू। तोहरे बाबू कम देखात का? नाही, देखात पूरा, लेकिन एकदम कैसे अन्हराई है, हमको लगा सोई के उठा यहीं से है। हो सकत हो। ए या भैया, कहाँ रास्ता तू भुलाई गया, हियाँ कहाँ आया है? हमरे बाबू से ऐसे अन्हराई है, चिन्हत ना ना। अरे बाबू, हम अखिलेश। का रे अखिलेशवा, कहे रहे कि घर छोड़ के जाता ही, कबो ना आउब तोहरे घरे, तो का करे, का ले आए है तै? बाबू, जे हम ना घर भाग रहे, उ कमो हमार होइ गया, तब चला आए, रहे भी ना। का रे, का भाई, कौन वेशभूषा बदल बनाई के आया है? ये के ही? This is my husband. Oh, sorry, this is my wife. मोर अब जौन तमाचा न, तबहीं हमका अंग्रेजी पढ़ाऊ तू खूब, समझू? नाही समझी, नाही समझत ही। 8 रोज से तै गायब है, ये करे गा रहे का रे? उ तो हम बियाह करे गए रहे, उ का हुआ गए रहे कमाए का हम। एकवा घर हमका बताए है? के है तू? मतलब जा जहाँ रहे गो, हम के यही ते जा। नाही, यहीं रहबे, घर में जाई। कतई घरे में घुसरे मारब गोड़ टूट जाए। ठीक है, फिर एक एक ठी तोड़े ताकि कोई लंगड़ा के चला जाए अंदर में। का जानी कहाँ जात कु जात लइके आए यहाँ। नाही, अपने जात के ही बाबू। बिरादरिया? हाँ। त हमसे काहे के ना बताए, जब तोहका तोर चक्कर रहा, तोर प्यार मोहब्बत रहा, त हमसे बतावे के चाही। ए, हमार तो एक मैटर, हम समझ लेन तू के है। समझ ले, जा समझा। नाही, कतो दे दे, रहे जगह ही दे। कतई ना। ए रमेशवा, रमेशवा। का बा? हियाँ पहले सुन। का करत रहा? बाबू, संझो खाना बनबे तब मेरे लकड़ी तोड़त रहे। एनहु के देखत हा, चिन्हत हा? चिन्हत तो वही बाबू, हमका लागत कौनो गधे बाप के बेटवा है नहीं। हाँ, गधा, हम गधा ही। अच्छा, भाई करे हैं का है? तोका नहीं समझ में आवत है, 8 दिन से गायब है, हियाँ बियाह कइ के लाए हैं, एनहु के देखा। इनका शकल न सूरत, कैसे इनका पसंद कैले हैं? ओ जाने, ओ जाने कैसे पसंद की हैं। ये सब शादी के पछतात हैं, ते शादी के क्या आइया हैं? तो आजकल सब खियावत हैं, समझा? मारे बाबू मोछ नीचे कइ देन, हमेशा टाइट रहत रहत। अरे बाबू के मोछ नीचे होइ गया, तो हम कहते दू ठो थाम ना लगा सकते बगली बगली। थाम लगाए से खड़ी होइ जाए हो। एका हम का बताई, ई तो एकदम लिहाड़ा निकल गया है, समझा? के बाबू सिंघाड़ा ला रहा? चुप रहते, बदतमीज कतो कई। बतलाओ नहीं बतला। बुला ले अपने अम्मा का, कह दे चली आवे, लावे धार और छोड़ दे, कनेले के फूल चार ठी डाली है, बड़ा फूल डाली है, सात रकम का दाना मिला के पक्की धार लावे छोड़ दे। पतोह आए बा उनके। बाबू, माई के तो सब गुण तोहरे न अंदर है, तू ही छोड़ दे ना। अब वहीं छोड़ दे भाई, समझा? बाबू, पूरा मुँह के ही। बोले जिन दे, तोहका देखे हमार हड्डी बरतिया है, का जान लेते बस। हे यार, पानी लाए बाबू, ज्यादा नहीं यार, सुलूक न जाए बाबू यार। एका कह दे यार, हट जाए हमारी आँखी के सामने से। तू यार, अबे बियाहो कह के मुँह ना चलावता है। बाबू कहा था हड्डी बरता है, अंदर पानी डाल दे, मतलब तहीं बुतिया ना। तब है ना ऐसी गचर गचर बोले बा। बाबू कहाँ रही? जा वहाँ जौन हम छेड़ी बांधी जात है ना, उहे में रहा। घरे में हम हिले न देब। जैसे बाबू एक बात कही। बोला। तोहार खटिवा हुआँ कह दी, हम ये रह जाई तो। भाई, कैसे मारब ना तो है कनबोज लाल जबान से। उल्टा पुल्टा बोलता भाई, रहब हम हुआँ जाके। अरे तनी परफ्यूम मार देब का, हम ही रह लेते, एडजस्ट कर लेते ही। तू जवन मर्जी तवन करा, हुआँ से हमहूँ हिले के नान, बस। एका जान लेहा। का रे भाई करा? हाँ? यार, भौजी के मुँह ना दिखाया। अरे यार, देखे, अब तो यहीं रहिहैं सब दिन, का हुआ? हमेशा के लिए आई हैं। 4 दिन रहे ऐसे, देखे नहीं देखे, ऐसे मूड़ फेंकारे न घूमे, बताया, आजकल कु जुग जमाना है, समझा? हाँ, वो तो सही कहता है बाबू। जितना संस्कार होत, ई करम न कहे होते न दोनों जने। दुनिया करत या लव मैरिज, हम कहली तो का भा? बोले जिन कहत ही। ना बोला तो कहाँ से बोलब? कभी कपड़वा लेकिन कहाँ पाई गए थे? सब भाड़ा पे। कहो, जब एक भाड़ा पे ले ले, मेहरारू भाड़ा पे ना ले पाया है? तू तो यार ऐसे कहा था, जाना कोनो टेंटे के भगोला है, बकायदे हमें खाना पीना बनावा, ओकरे बाद ले जाके पहुँचाए दे फिर। त का करे मोहे लागत है बिना मतलब का? का बाबू, तोरे मोहे लागी का पैर गया भाई? फालतू बकता ही जिन के है। चल बैठ, ओमू जाए जिन एकरे लगे। ठीक है। बता देता है का, ध्यान में रख ले दिमाग में। चल तैयार, चला। का भा बाबू, काहे बोलत ना है? का बोली यार, हमार दिमगवा एकदम गोबर होइ गया। ए बाबू, कौन भैंस ये जौन जाके तोरे दिमगवा में हग दिहिस? फालतू न बोला करा यार, दिमाग ऐसे खराब है। बाबू लाओ सही कहि दी। का सही कहि देब्या? तुहिन तो कहा था जौन दिमगवा मा खराब है। एक जने के करतूत देखत हा? हैं? देखत ही। मारन हमार नाव बोर देहन एकदम। काहे बाबू, पहले नदी उदी में तू नाव चलावत रहे का? अरे यार, नाम बोर देहन, नाम। अच्छा, तो कहाँ बोरे हैं बाबू? छान ली हम जाल लई। यार, तू तो हमार उनसे ज्यादा, तू हमार दिमाग खा लेता बिना मतलब का। फालतू बकता ही करता दुनिया भरे का। तू बहुत बढ़ बढ़ के बोलत है। आ एस करम तू अगर किहा ना तो फिर जाने रहा, हम तोका बताइ देते हैं। तू टेंशन जिन ले बाबू, हम तहार नाम रोशन करब हाइलोजन जलाइ के। अरे खूब वह एक जने कह के आया हाँ, हम कौनू में जाई, आखिर कतो जाई, जौने चौराहा पे जाब, जौनू में जाब, वही में हमका मनई चार मनई कहिए थुआ थुआ करिहैं यार। अरे तो हम करखा पोत ले है ना, चिन्ही न पइहैं केहू। अरे हे भगवान, हम का बताई, हमरे दुई गदेला हाँ, दुइनो मारे हाँ एकदम से जौन। तू तो सही ढंग से रहा यार। अरे बाबू, थोड़ बहुत वो लगाए हैं करके, थोड़ से अपनो से लगा ले, केउ ना चीन्ह पाए, जाई जहाँ जाए। काव न चीन्ह पाए, काव न चीन्ह पाए? कौनो ढंग के बात न बोलबे तै। अब वही मड़ई में बाटे, उनका दई दे काठी खटिया सटिया जाए। जा दे अब। हम ना जाब, हम ना जाब। अच्छा, ई बताओ, हमार घर ठीक है एकदम ना? का ठीक है? तू तो कहे हमरे पक्का घर हो रहा है। अरे पक्का घर मतलब कॉलोनिया में आवे वाली रही, बस कान किसी कट गया है। ओ, कहत रहे हमरे चार चक्का बा, कहाँ बा? अरे दुई साइकिल है ना, तो चार चक्का ना बा। अच्छा, हम मूर्ख रहे, दोनों तोहरे साथे हियाँ चली आए भाग के। भाग के ना है, तू सब कर दिया, बियाह कइ के आए तो। ऐसी जगह लाके बैठा दे हैं, जहाँ बकरी बांधी जात ही। तो यही बाबू कहे ना, यहीं रहे तो कहा करी, जब देखा तो कहाँ रहे देता है। कहत रहे हमरे बाबू रहे देइहैं घरे में। अरे मुंडावा मानता है, हम का होती हूँ। तो न मनावा उनका ना, हम घरे में ना रहबे इस तरह। अरे चला वहीं जा, फिर कहबे। मनाव ना ले होता तब हम कल आई के होते तो। अरे ठीक है, तो का पहले आई गयो अब। चला ठीक है, जल्दी से मनाया, हम घरे में ढेर दिन टिकबे ना, इस तरह बताए देते हैं। अरे यार भाई, जहाँ बाबू बैठा है, यहाँ बड़ा पीछे मच्छर काटे थे, उपट ही आया है यार। कब जब तू मच्छर ना झेल पावत है, तो इनका का झेल पउबे? अरे यार भौजी, ऐसा लखत यहाँ जैसे कौनो 16 साल के नागिन, अब हम अपने मुड़े पे जैसे नागमणि धरे होई। अरे यार, तो मुंडावा एकर नागमणि लगते यार। तू ज्यादा जिन बोला, बता देते तोका फालतू। का भा भैया? बाबू खटिया दी ना, यहीं रहा। हाँ, यहीं रहा भैया, ई बतावा, कथरी उथरी न मिले का भाई? कथरी ना आया है। कथरी ना आए? हाँ। अरे तो यार, कैसे रहा बे? तो देखा था भाई, यहाँ रहा तो मच्छर ऐसे लाग लाग मार काट उपटिया है भाई। चल भैया, भले के है एक ही खटिया दे दे, वह यार भाई कथरी जुगाड़ अउ कह दे बस। बाबू से पूछे के होए। पूछे का होए, का हुआ, कोनो है ये ना का? ना है, है। का बात, ठीक ही है ना तो भौजी? ठीक है यार, लेकिन इनके अंदर का खासियत है जो इनका देख के बियाह करे तू? लंबी है भैया, 6 फुट 2 इंची। चला सही भा, पहले बरधा क जुआ लगाए के तू कोठा पे चढ़त रहे, अब इन्हें लगाए के चढ़िया बे। का मतलब? अरे लंबी है जौन। लंबी ना बताओ, फालतू ज्यादा ना बोला करा। आया है, हमार कहे मतलब हमका लंबा आदमी ज्यादा अच्छा लागत है ना। लेकिन ये तो मेहरारू ही ना। अरे वह चाही जे लंबा हो यार। अच्छा। हाँ, कहते भैया। हाँ। अरे यार, खाना ना कुछ व्यवस्था करा यार। खाना वाना हम ना जाने, बाबू जाने ओका। बाबू का जाने, तू ओसे कौनो मतलब नहीं ना? ना है, बताओ तो हम खाना दे दे, हम बाबू घरे से निकाल दे तो। तो ओका काहे निकाल दे यार? खाना वाना हम ना जाने, जा पे बाबू से मांगे, हम चलते ही। कहत ही? का बा? ऐसन कैसे रहे हो है? अब तू जाना हम का करी, मार मच्छरे मच्छर काटत ना, जहाँ लाग बैठाए दे है। चला जाए, देखा, कुछ रक्तदानो कइ देक चाही, खून थोड़े ज्यादा है। जा, अच्छा, कुछ खाए के व्यवस्था करा, हमरे भूख लागत है। खाए का व्यवस्था करी, पैसा वैसा लेवत दे दे कुछ। तू हमरे दम पे हमका लाए बाटा, कमा उमा के ना धरे है का? जब कमाए धरे होए तो बाबा हमका घर में नहीं ले देते ना। जा कमा उमा के लेके आवा, हम पैसा वैसा ना लेके आए ही। अब हम कमाए जाई? हमका बताए थोड़ी रहा, घर में ना रह पाऊ, खाए के ना पउबे। अच्छा रुकी रहा। रमेशवा। हाँ बाबू। हमार खटिवा का होई? अरे तुहिन कहे दई देत, हम कहे दई दीन। तो हम आपन वाली खटिवा कहे है तोहका दे क्या? एक ना बताए रहे हमार जिन दे है। उस तो घरो दुआर होता है यार, का करे रह देता है? पहले लंठे तुहिन करे। हम लंठाई कहता ही, हम लंठाई। चल एक अच्छी दा बोरा। चला। पकड़ा। बाबू, हम करवा ली। हट जा, हट जा हियाँ से, हट जा तै। एक कह दे, हट जा हियाँ से। का हम कही कहा अपन? कहाँ जाई फिर हम? हम कुछ ना जानी कहाँ जाई, कहाँ ना जाई। ते हमरे आँखी के सामने से हट जा बस। एक जान ले। अरे तो हमें का बाबू, लकड़ी की चश्मा बनवा ले, तोरे आँखी के सामने नहीं आऊ। फालतू जिन बात के हा, तू हमसे एक ख्याल कइ ले हा। का बात है बाबू, खाल कइ ले हा? खाल नहीं, ख्याल करे, अब बोला जिन ज्यादा। हाँ, हाँ, हट जा बस हियाँ से, हटा तू हियाँ से। खाए कुछ देबे? आया हा कमाए के लिया के आया हा, काहे के नहीं लेके आया? आलू दे दे, चूरे खाए लेबे। हट जा, बोला जिन तू, आलू ना है तोका हम अबहीं अरुई देबे।